झिनकुआ के बप्पा, तोहरो जस आदत बाटे, हाँ, नहीं के। जे देखी, या भैया बाबू लोग देखिहैं, कहिहैं इनके खटिया गोनरी नाई बा का, हैं, जौन भुइयां लोटत हैं। झिनकुआ के बप्पा हो, ये झिनकुआ के बप्पा, खेतवा में नाई चलबा हो, पैरवा आने जौन दवाई है, मने 3-4 दिन होइ गए कहत है, कहिए चला ले आओ झिनकुआ के बप्पा, चला ले आओ झिनकुआ के बप्पा, हैं, लावत नाई है, नाई के लाव आई के कहूँ गाज ली, ठंडी वंडी में भैंसी क ओछरा डाले काम में आई। सुनत है हो, टुल्ले? अरे का झिनकुआ क अम्मा एकदम मुड़े प चिल्लात है, नाई तो सूते नाई देत बाटे। हाँ, तुम्हें तो जिंदगी भर सूते के चाही, सूतत सूतत पेट नाई भरत बाटे तोहार, पेट हुए कि इंडिया गेट हुए। चला खेतवा में, नाहीं तो हम बांध बांध दिए, तू ले ले आयो। ए झिनकुआ क अम्मा, तै जो अभी हमें सोए लेवे दे, जब उठब तब आइ जाब, ठीक बाटे? अच्छा ठीक बाटे, हम जात हई, यो देखा चिप्स फैला है, वका देखा कौआ उआ नाई उठा ले जाए, जुठार दी कुकुर बिलार, और हई दरवाजवा खुला बाटे केवड़िया, तो एका झिनकू के बप्पा देखा करो, कहन है कि केवड़िया कुंडिया लगवाए दे, कुंडिया लगवाए दे झिनकू के बप्पा, नाई तब केहू घरा ना रहे, कुकुर बिलार हल्के कुल ढहन भहन कइ दिए, लेकिन तू तो गऊ जाने एक काम नहीं सुनैया हो, काहे कौने मिट्टी के मर्द बना रहे हो। अरे जाते दादा, ते तो और दिमाग डिस्टर्ब करे है, सूत रह देते हैं नहीं। हाँ, हाँ, ठीक बाटे, जात तो हइये है, इनका तोहरे खानी हमरे सौरी परा बाटे घर में। अब खेत बारी देखबा नाई, मने सबेरे जात है, खेते बारी में कुल्ला फराकत के आवत है, वही बहानो खेतो बार देख आवत है तू, तू तो घर घुसना है गया, हाँ, चूड़ी पहन लेता तो ठीक रहत। देखू भैया बाबू लोग, हमरे मनसेधू के मेहरारू चले खेती खेती काम करे, यह दजरे पूत खर्राटा लिया टुल्ले टुल्ले पुल्ले। चली दादा, हमरे ही नउए कुल कमवा लिखा बाटे हैं, नाहीं तो हम ना करब तो के करी? अरे मोरी मैया रे, अरे हमार बपई हो, ई कवन भतार काटी भतार उसनी हमार कुल पैरवा फूक दिस रे, कवन फूक दिस भतार काटी बता? हे सुनत है रे गौवा वाला भतार काटी लौड़ा के पुतवे, कवन फूकिस रे हमार पैरवा, कवन फूकिस दहिजरा पूत भतार काटी? मने हो देखा रे मोरी मैया, बहिन सझवा आके देखन है एकदम चकाचक रहा, लका लक रहा हमार पैरवा। और काहे कोई भतार काटी, पूत काटी, हमार मारिस पूरा नाश कर दिस, फूक दिस हमार पैरवा। मने हो देखा उही बगलिया संतराम के, हरराम के बा, ओकर कौनो फुकबे नाहीं करेन। अरे हमरा ही पैरा पीरसरा भतार काटिन का, दहिजरा क पुतवन का, हैं? हमरे पैरा मुरहन के अखिया में गरजत रहा, दौ लौड़ के पुतवन का, हैं? फूक दीन, फूक दीन, मिल गवन के जुग में शांति। आ जाने भगवान कहते फूकत पाए गए होए, पकड़ ले होए, इतना धइ के उहिम झोंक दी रहे, भतार काटे होती, चाहे लौड़ के पूत होती, दहिजरा के पूत छिनगाड़, हैं? हैं? अरे ये मोरी मैया, पूरा गौवा वाले लौड़ा के पुतवा, दहिजरा के पुतवा, निभौरा काटा, अगर भतार काटी है पुतवा काटिन, गौवा भर हमरे घर के देख के जरतिन, हम में देख के जरतिन, हैं? कि कैसे कैसे ई मोटकी आगे बढ़ जाती है। मने हो देखा, यह बगलिया देख ले भैया बाबू लोग, यह बगलिया देख ले, तीन कूरा, तीन खेत में बहिन कलिहाँ दाइन है, लेकिन कौनो भतरा काटी वहन के नाई फूकिन। हमरा ही भतरा काटी मर मिट गई, अपन बेटवा बेटवा तू अब गाड़ दीही। अरे बता रे भतरा काटिन, कवन हमार पैरा फूकिस रे भतरा काटी, भतारुसनी कवन फूकिस? अब भैया बाबू, कौनो भतार काटिया दहिजरा के पूत नाई बोलिहैं कि हम ई कांड करे है ना। जब तक, जब तक पुलिस बुलाए के वो गाड़ी पे दुई सोटा चलवाए ना, ना, तब तक, तब तक केहू बताई नाई। ये बड़की जिज्जी, इतना चिल्ला चिल्ला गरियावत हो ना, पूरब टोलवा तक सुनात बाटे। का भे हमारे जिज्जी, का होई गए? काहे इतना गरियावत है यो? भतार काटो, का होई गए? पूछा का नाई होई गए? देखात नाई बा, खेस बिलगात नाई बाटे तोहरे। देखत है, अबे वह दिना दवाई गए ने, कहन कि पैरवा रखब, भैंस गोरू भैंस वछरा वछरा डाले काम आए, लेकिन काहे कोन भतार काटे दहिजरे पूत, आज रतिया के हमार पैरवा फूक दियो ना, उच्छिन गाड़न भगवान भगवती माई लूट के लइके चली जाए। अरे हाँ, हमारे जिज्जी किए फूकिस भला भनई के, वो का तेसराई चाहत रहा रे दादा। अरे ई बनवरिया, बनवरिया दहिजरे पुतवा से कहत हन कि चल, चल पैरवा रख ली, कहूँ गाज ली, हाँ, लेकिन उहो नाहीं सुनिस है। आज बस सूतत है ना, आज उनके मारब फचकू निकल जाए दहिजरे का पूत का। मने देखत है ललकी, देखनी है तीन खेत, तीन खेत में धान दवा बा, लेकिन कौनो दहिजरे पुतवा या भतार काटी, उन्हन का नाहीं फूकी। अरे बिचके, बिचके जानबूझ के हमार खेतवा में के पैरवा फूके बा, भतार काटी। अरे गौवा भर एतना जरत हिन दहिजरा पुतवा भतार काटी, हम तो भगवान से मनाइत हे भगवान, जे हम्मे देखे जरत या का तू उच्छिन करो भगवान, तू उच्छिन करो, ओ हम अपने आँखी देखी भगवान। का कही भैया बाबू लोग, अब बताओ नाहीं सकित कि हम ललका जिज्जी मिलके फूकन है ना, त राम जाने अब पहिन लथिया लथिया मरिहैं, पूरा मार के भद्दरा उतार ली है। ये सब बढ़िया बा चुपचाप रही भैया बाबू लोग। ललका देखनहा, ऐसे भतार काटो अब नाहीं मनिहैं। चलत है 100 नंबर पे फोन लगाई और बुलवाइब, आ तब जांच करवाई पड़ताल ना, तब भतार काटो पकड़ जइहैं, तब उनके गाड़ी सूटा चलवाइब। मने हो देखे, इतना जंगरा लगा लगाए हम काटन, बोझियान, गाजन किए। हाँ, काई कौन बतरा काटी, मरि गए, उच्चिन होइ गए न भगवान, भगवती माई हर नाथ के लइके चली जाए रातों रात भगवान। हे भगवान, मनई से नाई कहत ही, तुहसे कहत हई, जे हमार पैरा फूके हुआ भगवान, वैसे तुहू उन्हें फूक दे भगवान, तुहू फूक दे उन्हें। जे हम्मे देखे जरे भगवान, उन्हें जार दे भक से, बर जा हमरे आँखी सामने भगवान। चलत है, चलत है, यही लागे 100 नंबर बोलवाइब, भतार काटा लोगी के पकड़वाइब, अब देर नाई करब। अरे मोटका के, मोटका के ऐसन तैसन ना जानो, हाँ, ऐसे कमजोर नाई है मोटका, हाँ, क्या उनका धन दौलत फूक के चला जाए खेती बाड़ी, तो मोटका चुपचाप मार के सुनिहैं। अरे मोटका कार्रवाई करवइहैं, रपट लिखवाइब, रपट। सीधे जात है थाना पे और रपट लिखवाइब, रपट में ई लिखवाइब कि गाँव वाले मिलके हमरे जलन के हमरे धन संपत्ति ज्यादा बाटे, इहना ते गाँव वाले मिलके हमार पैरा फूक दिहिन, ओका जल्द से जल्द कार्यवाही शुरू की जाए।